हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम सभी से, तहे दिल से चरण छुए स्पर्श प्रणाम। आशा करित आप सब अच्छे हैं, स्वस्थ हैं, मस्त हैं। आप सबके जीवन में मंगलमय कामना करित प्रभु रामचंद्र जी के आने के उपलक्ष्य में। एक वर्ष हो गया प्रभु राम जी का मंदिर निर्माण, मतलब स्थापना हुए, उसी के उपलक्ष्य में हम अवधी में बहुत प्यारा सा गीत लेके आए हैं। पूरा विश्वास है आप लोग को बहुत अच्छा लगेगा। अच्छा लगेगा आप लोग को, ज़्यादा से ज़्यादा आप लोग शेयर करें, हमारे इस बहन का अपना सपोर्ट करें और फुल वॉच रही सुना जाए, लास्ट कड़ी जरूर सुना जाए, बहुत आनंद आवे वाली बा ये भजन में। और आप सब हमेशा स्वस्थ रहें, मस्त रहें। और प्रभु रामचंद्र जी कितना दिन के मंदिर बनत बनत मंदिर बन के तैयार होइ गए। कुंभ के मेलो लगा बा, कुंभ देखे आवत जाएँ, कुंभ स्नान करे आवें। आप सब दूर दूर से सभी दर्शकों से यही निवेदन, हमारे भाई बहन से सभी लोग ज़्यादा से ज़्यादा कोशिश करा जाए कुंभ नहावन करे के, क्योंकि ये मौका बार बार नहीं आवे वाला बा। और हमारे वीडियो के फुल वॉच रह के देखत जाए आप सभी, इस बहनी का सपोर्ट करा जाए, बहनी, दीदी, भैया, भाभी सभी से। आप सभी को दूसरी दिवाली के साल में दूसरी दिवाली के हार्दिक शुभकामनाएँ और आशीर्वाद की अपेक्षा करे थे बहन, हमहू के आशीर्वाद दे जाए कमेंट करके आप सभी। सभी को बोलो जय श्री राम। देख सखी राम जी लवटि आए बन से, देख सखी राम जी लवटि आए बन से, देख सखी राम जी। जब श्री राम जी बगिया में पहुँचे, जब प्रभु राम जी बगिया में पहुँचेन, सूखल पेड़वा लदि गए फल से, सूखल बगिया लदि गए फल से, देख सखी राम जी लवटि आए बन से, देख सखी राम जी लवटि आए बन से। जब श्री राम जी कुवनवा पे आए, जब श्री राम जी कुवना पे आएन, सूखल कुवना भरि आए जल से, सूखल कुवना भरि गए जल से, देख सखी राम जी लवटि आए बन से, देख सखी राम जी लवटि आए बन से। जब श्री राम जी पहुँचे अयोध्या, जब श्री राम जी पहुँचे अयोध्या में, सन रहे मनवा खुशी भए सब केऊ, सन रहे अयोध्या मगन भए सब केऊ, देख सखी राम जी अयोध्या लौटि आए, देखे श्री राम जी बन से लवटि आए, देख सखी राम जी बन से लवटि आए। जब प्रभु राम जी पहुँचे महल में, जब श्री राम जी आए महल में, सूनी महलिया चहक उठी आज सखी, सूनी महलिया चहक उठी आज सखी, सब पब्लिक प्रभु चरणन में गिरि गए, सब पब्लिक प्रभु चरणन में गिरि गए। देख सखी राम जी बन से लवटि आए, देख सखी राम जी बन से लवटि आए। आप सभी का धन्यवाद। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राधे राधे, जय श्री राम।